ये होए भैया रिंग रोड बनत है, दत्तनगर के लगे है, एकेबीके फिलिंग स्टेशन दत्तनगर के बगल। तो इनका हम देखित है लगभग 5 महीना से। अब यहका ये पाटिन ही, अब यहका ये फिर खोदत हैं। वाह, पोकलैंड से ये यहका खोद पिछारत हैं। और यारी आए भाई हमरे माटी बराबर करत है डल्लू से। या, हाँ, ये हरनवा धइ धइ दाब्य हैं। बाकी या बहाय कम से कम 5000 बोरी भरि के माटी किनारे किनारे से गांज के ऊँच किहिन होए। अब यहका फिर आज उजार दिहिन ही। ई रिंग रोड आय भैया, ई अइसा कंपनी घाटा में चलत ही, एक दाईं यहका पटिहैं, तब एक दाईं खोदिहैं। या, अब या यहका पाटे रहे, या यहका पाटे रहे भैया, अब या यहका फिर खोद के ओतना गहिर कइ दिहिन ही जेतरा पाटे रहे। अब हियाँ के माटी लइके जात हैं 1 किलोमीटर दूर। हाँ, यह आय रिंग रोड अइसा चलत है, चर, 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 चर। यह आय, वाह भाई, वो लेहा आवत है चढ़ाई। अरे भैया, ये तो पोकलैंडवै लेहा आवत है। बाकी रिंग रोड आय भैया, ई काम अइसा लाग रहे, लेकिन समझ में नाहीं आवत कि जब ई मटिया उकरत है भैया ना बोरी में भर के, या बोरी देखत होबो, तब ये चरचरावत हैं। गर्दा उड़त ही, गर्दा, गर्दा है सब। या चरचराए हैं यहू। बाकी रिंग रोड आय भैया, ये 4 महीना से कब पटिहैं, तब ये खोदिहैं। यह आय रिंग रोड दत्तनगर वाला।